ओम अमली लवली नमः स्वाहा। फेयर लवली नमः स्वाहा। पाउडर नमः स्वाहा। ओम भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। जय महादेव, जय महादेव। भोलेनाथ, कृपा करा, आज कौनो जजमान क फोन आवे और बढ़िया कमाई होए। जय महादेव, हर हर महादेव। तीन बारी घंटी बजाए भोलेनाथ, कम से कम 5000 रुपये को कृपा करे भोलेनाथ। जय भोलेनाथ, कृपा होई, कौनो जजमान का फोन आई हो। हेलो, हेलो। महाराज। खुश रहा बच्चा, खुश रहा, बतावा। अरे महाराज, कुछ सुनावे कहे रहे, आया नहीं हमें। कहे रहे, हाँ? अरे, भुलाई के का आप? हाँ बच्चा, अब बुढ़ौती अवस्था आई है, भुलाई गयो। अच्छा, आवत है, पूरी तैयारी होइ गया है? हाँ महाराज, आवा, आपके इंतजार होता है। मलकिन तोरे नहाए धोए के तैयारी है? हाँ, हाँ, आवा, बस आप तैयार है सब। आवत है बच्चा, आवत है। ठीक। चली, जय भोलेनाथ, जय भोलेनाथ, कृपा करें भोलेनाथ, हर हर महादेव। पंडिताइन, लावा तई झोलवा लावा तो, जाए कहा जजमानी में पूजा सुनावे। लावा। खिचड़ी बनी रहे। और जल्दी संझा की आई जा और पात लेके आए। ठीक है, ठीक है, ठीक है। चली जजमानी पूजा सुनावे जाए का। जय महादेव, रक्षा करे महादेव। चली भैया। बंद बोतल शराब की तोड़ दो, जाम आँखों से ऐसे पिलाऊंगी मैं, तुम भी मयखाने जाना छोड़ दोगी। ले गइला राजा बोतल में भर के, दिलवा ले गइला। पलागी, पलागी, पलागी। हाँ, आपन धर्म नष्ट करत है। ए, पहले बतावे के चाहे बच्चा, वहीं तो हम गिर जाई। गिर नहीं, कहाँ जात है? जात रहे जजमान की। तो कौनी जगह जात है? ई गुलशन नाथ। अच्छा, अच्छा। तो भोजपुरी गाना के तुका सिखाए दे यार? लड़की मन आजकल इहो मंत्रों में आ गया है का? हाँ। अब अच्छा वर्जन चेंज भव है। आज अब की जौन अयोध्या जी से नया वो पत्रा निकला है। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक है। बतावा। लेकिन बहुत सूखा उखा कैसे पड़ गया? बारिश नहीं होएगा? अबहीं बच्चा बारिश ना हो, धर्म कर्म का काम होते नहीं है। तोहरे जैसा आदमी रहे कहाँ बरसे बता? भोजपुरी गाना गाओ, भक्ति गाना गावे के चाहिए तोका। भक्ति? और का? तू गावे है? और का यार, गाओ ना। सुनावा। अरे हम अबहीं थोड़ी ना गउबा यार। तो पंडित हम थोड़ी ना हो गए हैं। तो क्या पंडित? पंडित हम है ना? हाँ, पंडित तो हमका ज्यादा पता है। चलो ठीक है, चलते पूजो, हम चलबे। हाँ, चला। चलो। और साइकिल तू बैठ लेता। चला, बैठ लेता। चलावा ना, हम बैठते। चला, मैं चला। चली? हाँ, हाँ। बैठी? बैठ ला, बैठ ला। देखा गिराया जी। अरे, महाराज। नहीं, बैठ। अरे महाराज। आराम से, नहीं तो गिरा हुआ है। महाराज भक्ति करो रे। अरे, अरे, अरे महाराज। गिरा दे यार हमका। अरे। पहुंच गए क्या? अरे, घर ही जाते ना। अरे, आओ महाराज, नहीं कुछ ना। आओ। महाराज, लागत है तू लेट हो गया ज्यादा का? काहे? सब बानर से लखत है का? वाह, सब पहुँच के बैठा है। चलो, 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 चलो। आहो नाऊ। अरे महाराज, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। का हाल है? लेट कैसे कैले है? अरे का करी, रास्ता में मिल गए हैं ना, भाई साहब के, हम चला, हमके चला। अच्छा। कहाँ गए तोरे मलकिन? अरे मलकिन गए हैं नैहरे। अरे यार, मैं बहन तो नहीं करवावत रही। अरे, तब चले गए नैहरे, तो हम चला आए उनके दरी पे। अच्छा, अच्छा, चलो, अरे, महाराज, ये खड़ी करी, महाराज, ये खड़ी कर दे बाबू, बच्चा। महाराज, ये खड़ी कर दी। हाँ, खड़ी कर दे, खड़ी कर दे बच्चा, खड़ी कर दे। हाँ यार, एकदम से बकलोले का, अबे पंडित। अरे यार, ओट लगाए, महाराज, महाराज, ओट लगाए, पैरा बाटे हुआ। ओट लगाए? हाँ, ओट है। चलो, ऐसा आशीर्वाद दे दे ना, तू ओटे में हो गया, यो जान ले। चलो। अरे हनुमान! ए नाऊ, तै बैठे उठे के व्यवस्था करवावा यार। अरे पीढ़ा वाला हो। का हो बच्चा? हाँ महाराज। ई बाँसे के पाती या कि? अरे नहीं, केला अटै। ये दूसरा आता, बिलाती अटै। अच्छा, अच्छा। वो बिना देखे। लगावा, लगावा, नाऊ, लगावा। लगावा। तै ढंग से फैलावा यार, महाराज बैठी हैं। यार। हम तब तक वाचन कइके आवत है, हाँ? जा, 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 हो जा। हाँ, हाँ, आवत है। अब पहले तोरे वाचन ए, नाऊ, बोलावा, बोलावा सबका। ठीक है, बोला। अरे भैया, निकरा यार, आवा, पंडित आ गया है। आ गए? हाँ। मलकिनिया कहाँ है? आओ। हाँ, बैठा बच्चा, बैठा, बैठा। इतनी देर लेट होत रहा। बैठा। ना, शुभ मुहूर्त निकल जिए। बैठा। बोलाओ बच्चा, बोलाओ, का करती है? ए दुल्हन। सेंदूर टिकुली छुट्टी नहीं मिल पावती है उनका। और नाऊ, आगे के व्यवस्था देखा, सामान उमान लावा, फूल उल कहाँ बा? फूलवा लावा, फल उल चढ़ा जाइए। फल उल चढ़ा दे। अरे मलकिन ऐसे जिन द्या, भगवान के चढ़ावे के, चढ़ावा नाऊ। कहो जजमान, मलकिन तोरे पहली बारी पूजा सुनत यहाँ का? पंडित जी, अबे बियाह भवा। कहिला मुहना एमुर कइके बैठ गया। मुहना एमुर कइके बैठ गया। देखा, देखे, देखा, एकदम परेशान हो गया है यार, एक पंडित जी। आपकी ऐसा आशीर्वाद है, क्यों परेशान है? आई, का हुआ, ई चप्पल पर लेटरिन में बैठा है का? चप्पल उतार के आवा बहरे। चला। महाराज, और कुछ चाहिए? नहीं, बच्चा तू बैठा रहा बस। ई का महाराज? अरे, ई सब पूजा के सामान है, एका तू जिन छुआ। महाराज, ई का बा? अरे, ई पूजा के सामान है बच्चा। ई के सामान है? इहो पूजा के सामान है यार, तू तो परेशान कर दे यार। कजरवा नहीं मिलता है, पता नहीं। पंडित जी, तनी जल्दी करा, बहुत लेट हो गया है यार। जल्दी, बहुत जल्दी, बहुत जल्दी। चला। ई का महाराज? ई कपूर या। ई का होता? अच्छा, पूजा। नहीं, पूजा नहीं होता। आग लगावा तू। मेहरारू हो तो तोका पता हो। महाराज, बढ़िया पूजा सुनाया। एकदम बढ़िया, इतनी बढ़िया पूजा सुनाओ कि समझ ला तोहार जीव मगन होइए। ला, बच्चा, अब तू चश्मा लगा ले तो हमका बहुत अहिया देखाता, देखाए ना। संभाल के लगाया। ला, चंदन लगा ले। ला, मलकिनियो को लगा दे का? अरे, वो पहले लगाया है। अच्छा, अच्छा, लगाया, लगाया। तो कौन कांड सुनबे बच्चा? दुई कांड है। एक ही है सुंदर कांड, एक ही है लुच्चा कांड। ए, लुच्चा कांड सुनावा। लुच्चा कांड सुनबे? अच्छा, चलो ठीक है। ला, ई पैंती पहिन ला तो। तू पहिन ला और मलकिनियो पहिना दे। अरे, वो अपने नैहर पहन के आया है। अच्छा, अच्छा, अच्छा। जब सब कुछ नैहरन से कह के आया है तो हियाँ का करे पूजा सुन। तो लुच्चा कांड सुनबे बच्चा, अर्थवा सहित? अर्थवा बताया जाए महाराज। हाँ, हाँ, तो प्रसाद उरसाद का का व्यवस्था है? सब व्यवस्था है। कहो तोरे की ढेर लड़के आए हैं यार। हाँ, हाँ। चल, आज हमरे पंडित ने का भा महाराज? का है? अरे, मिर्ची मंगाए। चला, ठीक है। ओम सर्व मंगल मांगल्ये सर्व साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तस्यै। नाऊ, तगड़ी व्यवस्था कर ला, फुलवा उन्हों को दे दे। ला, फुलवा तू ले ले। ठीक है? जैसे जैसे मंत्र कहा, ध्यानपूर्वक सुना। ठीक है महाराज। जब पैसा चढ़ावे के बारी आए तो कैश देबे कि ऑनलाइन है? कैश है। कैश है? चलो ठीक है, तब मोबाइल हम बगली रख लेते हैं, ओकर काम नहीं। हाँ, लग गया हो? हाँ महाराज, लग गया। चला, एक जने जा, पूरे गांव सहेजे आवा कि आज फलाने की पूजा है। ठीक है? जा हो नाऊ, सहेज आवा। हाँ, चली। तो पूजा के शुभारंभ एक शंख के साथे होए। सब जने हाथ जोड़ ला। ठीक है, पूजा अब शुरू करते हैं। ध्यानपूर्वक सुने जजमान। महाराज। शुरू करी? नहीं, मेहरारू का मुँह ना खुलवाए दे, हम तो पंडित जी का देख लेब का? अरे, अबे नई नई आया। अरे, नई नई आया तो का हुआ? अरे महाराज, तू सुनावा। चलो ठीक है। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। तो कहाँ शुरू करी? इनके नाती, उनके पोता, उनके बाल, उनके बाढ़े, उनके घटे, उनके 20-25 लड़कियां पैदा होए। एक अध्याय खत्म, ठीक है? हाथ जोड़ा दोबारा। चला जजमान, अब दूसरा पन्ना शुरू होता है। बैठा, ध्यानपूर्वक सुना कि धन्य धन्य चमड़ा के थैली, जितने डाला उतने फैली। अरे महाराज, ई का सुनावत हा? अरे, ई लुच्चा कांड है, ई श्लोक सुनावत है तोका। एकर मतलब का होए? मतलब ई है कि ई पेट, पेट मतलब चमड़ा के थैली, ठीक है? एमा मतलब मनुष्य का कबो पेट भरत नहीं। हाँ, ये तो सही है। तो उहे एमा बतावा गा है कि पेटे में चाहे जितना खाना खाए ला, लेकिन भूख मिटत नहीं। जैसे कि मतलब अर्थ है क्या है कि मनई चाहे जितना पैसा कमाए के रख ले, लेकिन ओके इच्छा खत्म नहीं होए, उहे यही बतावा गा है। अच्छा, अच्छा, ठीक है महाराज। अब दूसरा श्लोक एक शंख के साथ शुरू होगा। जजमान, कुछ दक्षिणवा चढ़ावा। मान लो कम से कम 551 तो चढ़ावे करे। पहली बार यार। और बच्चा? अरे ठीक है महाराज। कहाँ चला करे? अरे इधर पानी पिए चला करे। हाँ। हमरो कुछ व्यवस्था। अरे तू बैठा रहा, तोका आखिरिया में मिले। मिले ना? हाँ, हाँ, मिले। ध्यान देहा। हाँ, मिले, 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 मिले। महाराज। हाँ। कुछ नहीं। अबे नहीं, अबे पहली बारी है ये। हाँ, हाँ, ठीक है। महाराज। हाँ बच्चा, बतावा। अरे ऐसा कौनो मंत्र सुनावा यार, जौन है ऐसा कुछ करा जौन है कि हम दोनों प्राणी बहुत परेशान हैं यार। ए महाराज, हाँ। हमें सुना दी का को मंत्र हो? नहीं, अब इनका उपाय बता दे तो। हाँ, ओकर बाद बता ले, मंत्र बता। तू सुनाया। जजमान, एक उपाय है। कहा, हाँ, बता दे। बताओ महाराज। उपाय यह है कि 551 लागे पहले। अरे महाराज, तुरंत देते हैं। हाँ। उपाय बताओ। तो उपाय यह है कि सुबेरे संझा मेहरारू से चार लात खावा करा। अरे, ठीक है महाराज। हाँ। ये तो हम नहीं चाहे। अरे बता देते हैं धीरे मारे, लेकिन चार लात खावा करा। ये असली मंत्र ये आता है। चला महाराज, और फिर बतावा कैसे होए। एक बारी शंख बाजे, ओकर बाद तीसरका कड़ी शुरू होए। चलो जाओ। ठीक है महाराज। हाथ जोड़ ले जा। जय महाराज। जय हो। अच्छा। हाँ महाराज। हमार तबीयत कुछ सही नहीं जनाती है, तो इनका नाम मंत्र उंत्र सुनावा। अरे सुना देते, हम तो ये चाहते हैं। हाँ, हम आराम से बैठे। बैठा, बैठा, कहाँ बैठा ना? बैठे थे, बैठे थे। शंख बोले कोई बताया? हाँ, ठीक है, ठीक है। चला सुनावा। जसप्रीत बुमराह चले, उनकी ये गेंद, गेंद को उछाल दिया, गेंद बन में 6 रनों के लिए। ये मंत्र। अरे पंडित जी, हाँ। वानखेड़े स्टेडियम में थोड़ी बैठा है यार, हमका कमेंट्री सुनावता तो। हमका वर्ल्ड कप ना चलता है। तुम बेइज्जती करवा देगा। अरे नहीं महाराज। अरे यार, कायदे से यार, जो ना सुनावा पंडित जी। शंख का टाइम हो गया है। अच्छा, बजा लो। हाँ, एक सब जने हाथ जोड़ ले जा। क्या जजमान, अगरबत्ती खोसा दोनों परानी तो। दो जने हाथ मिलाए ला, दोनों जने। अरे नीचे पकड़ा। नीचे? हाथवा के नीचे। अरे हाँ, हाँ। हाँ, पूरी बात का। अब तू मंत्र पढ़ के रहा दे, ठीक है? अब ना सुनाई? नहीं, नहीं, अब हम पढ़ते हैं। ला तू शंख बजाया। हाँ, अब अहीं बन के काम करे। अरे, अब अहीं, अरे, श्लोक तो बोले दे। हम तो तुझे पढ़ा तो मंत्र। अरे यार, चला, पढ़ा, पढ़ा। एकदम बेइज्जती के दे यार। चला, चला, शुरुआत करा। शुरुआत करी? तै ढंग से मंत्र पढ़ा महाराज। एकदम आपकी देखे एकदम जियरा गदगद हो जाए मल के। जजमानाइन के सात लड़किया हो, सात लड़किया से जेमा से तीन ठी हमार हो, चार ठी जजमान का हो। महाराज जी का हुआ हो? ये सब अर्थ में बताओ, परेशान न हो, पूजा पहले सुना, ठीक है? सुने रहा, सुने कि पहले बताएं दे। नहीं, बता दे महाराज। अर्थ बता दे। तो जैसे देखा, तोहार अम्मा, हमार अम्मा, हमरे बाबू, तोहरे बाबू, ठीक है? तोहार भाई, हमार भाई, तो ऐसे तोहार मेहरारू, हमार मेहरारू। हाँ? हाँ, तो तोहार लड़का, तो हमार लड़का। और समझ में आ गया? समझा? महाराज, लेकिन एक काम गलत बोले हैं। का? उनके मेहरारू कहाँ मेहरारू कैसे हो जाए? अरे यार, जब भाई भाई हो सकत है, अरे पंडित जी, अम्मा अम्मा हो सकत है, तो मेहरारू मेहरारू कहे। पूजा कम सुनावत है, चला, काम कर। चला, एक संग बजाओ। बजा, बजा। हाँ। पनवा खा डूबा का हम? नहीं महाराज, संग बजाओ तो। चलो जजमान उठा, होम करा। आओ भैया, दोनों परानी आवा। मचसिया हो। मचसिया आवा महाराज। ले, ले। महाराज, अब संगीत काम ना है? अबे है का? है? बैठा दोनों जन। एक वाचन करा तीन बारी। अरे, हम तो अरे, मत पकड़ ले। तो हाँ, मलकिनिया कमजोर ही है। परेशान है मलकिनिया, तो यही मारत पूजा करवावत है। बीमार रहत का? बीमार का ही हमका परेशान करत ये है। महाराज ऐसे कुछ करता है यार कि हमसे परेशान रहा यार। हाँ, तो रंजक चार लात खाबे तो एकदम परेशान दूर हो जाए। वही खाली जुगलवे होता है। बस कर, बस कर, बस कर। मंतर पढ़ा तो इम डाल ला, हाँ? अरे महाराज, ठीक है, शंख बजाई क्या? नहीं, सात शंख बजाओ। बजाई दी? ओम कुकुर बिलार स्वाहा। डाल दे। महाराज। यो डालता, यो डालता हूँ मैं। हाँ, तू चला जा, हम बैठ गया। अरे महाराज। नहीं आओ। ओका पार्टी हटावा। ओम अबली लवली नमः स्वाहा, फेयर लवली नमः स्वाहा, पाउडर नमः स्वाहा, शराब का दुकान नमः स्वाहा, मैकडॉवेल नमः स्वाहा। महाराज, हम कैली? हाँ, कैला, कैला, कैला। आओ बच्चा, तू कैला। महाराज, हम कैली? हाँ, हाँ, कैला, कैला, कैला। ब्लेंडराय नमः स्वाहा। अरे महाराज, खाए नान का? अरे तनी जोर जोर तेज बोला। बोला। संझा खिचड़ी मिले। अरे तेज बोला, सुनात ना है। बोली? हाँ, हाँ, बोला। हाँ, किंगफिशर नमः स्वाहा। दोनों परानी खुशी रहा, एकदम जय मंगल रहा। महाराज, ए, हाँ। जजमान, बजाओ शंखिया तो। कै ठी बजाई? एक ही। एक ही रात 3 बजे। पूजा नमा हो जाए, शुरू। ए, पूजा समाप्त होती है। बोलो शंकर भगवान की जय। महाराज, प्रसाद होता है क्या? हाँ, दोनों ने प्रसाद देते हैं। ला। फले फूले गोद ओद। बड़कवा तू खाओ और छोटकवा तोरे पति देव। ए महाराज, हमहू का? ला। ठीक है? ठीक है। चला, जा सबके बड़े जने का आशीर्वाद ले ला और खुशी रहा दोनों जने। हाय गाइस, वीडियो अच्छी लगी हो तो चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।